बाजा ना बाजे, बुढ़ाई दा छठिया गया है। अच्छा भैया, एक कंटा मार, सारे ससुर नाती। आज खुशियाली के दिन आया है और जो ना बियाह करे रोका ही आया है तू। हाँ, तो बाजे ना यार बाबू, बता। बाजा, बाजे। हट। बजाओ, बजाओ। चालू करा। देखित कैसे बाजत, फिर बजावे। बाजा। अच्छा, ई बतावा। हाँ बब्बू। तू गड़िया काहे ना लाया, काहे साइकिलिया लाया हा? तू पागल यहाँ, सुना पहले। हाँ। हम बीमार रहे थे ना। हाँ। तो जो ना डॉक्टर कहे चाहे जहाँ जाओ करा भैया, तू जो ना साइकिल से चला करा। अच्छा। ओकरे बाद फिर जो ना गैस हो तो एकदम फिटेंट रहे। हाँ। अच्छा, ये बताओ बब्बू। हाँ। का हमरे अंदर खासियत रही जौन शादी कैलू हमसे तू? तोहरे अंदर? हाँ। तोहर कान बहुत सुंदर है। अच्छा। और दूसरे नंबर ना, हाँ। तू बहुत स्मार्ट है। हम पूरा दुनिया में हेरित ना, तब तोही तरह आदमी ना पाइत है। और तीसरा? और तीसरा ना, तोहर इनकम बहुत ज्यादा है। अच्छा। और चौथा ना, हाँ। तोहर दिन बहुत कम है। एक बात बताए, उल्टा सीधा जिन बोलू, पहले बताओ तोहर कहे के मतलब का हुआ है? हमार कहे के मतलब का हुआ है? हाँ, का भा? जब तू मर जाबा, हाँ। तो तोहार जग जमीन और पैसा कौड़ी हमरे नाम हो जाए ना। कहो जानू तू, ई सब मनावती है, मरे मनावती है, अबे घरे ना पहुँचू। अरे हम तो कहते रहे तो, कहाँ इतना जल्दी मरे वाला है? अरे कहब करब एक्का हो चली है, बतावती है तू, उल्टा सीधा ना बोले चाहिए, बता देता ही। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 कह के। आ, एक चीज बता देती बब्बू। का भा? हमरे 18 साल के बेटवो बाग छी। मतलब तू शादीशुदा हा? अरे भाई, ओमा मतलब के बात का है? उ शादी करे हमरे दुल्हन दुनिया छोड़ के चली गई ही। अच्छा, विदेश चली गई का? अरे भाई, हमार का मतलब गुजर गई। अच्छा। हाँ। और सुन लिया। हाँ। चल के बढ़िया हमार सेवा सत्कार आराम से करा। एक दो महीने की बात है बस, उ है। भाई लड़किया हम तू बस। आराम चला। हाँ, आराम से चलते ही, खेते बाड़ी के लिए का होता है। का हो, कौनो में चला जाए भाई, कुछ समझे ना मिलता है। पूछ ले तो फिर। कहो, ओए, हियाँ आवा। हाँ भैया। भैया, हियाँ केउ पहलवान डान हा का? पहलवान डान? हाँ। उनके घरे जाए के है का? नाहीं, उनके घर के पिछवाड़े कोलिया साफ करे जाए के है। अरे यार, घरे जाए के तब नाम पूछत है, इतना देखे रहे, टीम टांगड़ा ले ही। अच्छा, कतहूँ बाजा वाजा बजावत है का ई सब? नाहीं भैया, बजाई ना, सिर्फ जे जाइत घर और ना, सब ऐसे चुम्मा लेवा के चला आइत घरे। काहे अकड़ के बोलता हो इतना? अरे यार, तोसी अता पता पूछत है, तो हमका उल्टा सीधा बतावत है यार। अच्छा, पहलवान डान। भैंस वैंस खरीदत हन का होए? नाहीं, भैंस के व्यापारी यहाँ बतावत है यार, तू भैंस निपोरा हमका। नहीं, एक जने तो वहाँ पहलवान डान, लेकिन वही ना चुचुक के छुहारा हो गया, डान ओन ना आया। अरे यार, कान कौन नाम बताए रहन का यार? अच्छा, ये बतावा। हाँ। तोरे हियाँ आरी बगल का तो गड़हिया है? हाँ, हाँ, बाटे, बगलिए है। बस भैया, वहीं छोड़ दे, हमको बताई। चला। यही से दूसरे का आर्डर करे के मन ना है हमका। तो यार, सब हमारे मुड़वा लोड ढाई देता है पूरा यार। ऐसे भी रिखिए मारा था तू। अरे यार, बतावा था, चक्कर निशान है, फिसल लिए हूँ मैं। भैया देखा। हाँ। सबसे पहले नंबर गड़ही एक ही है आटे हमारे गाँव के। कोई बताओ, सुबेरे चढ़ा उढ़ा ले या का तू? ना भाई, पीत ना है हम। अरे तो का हम ई गड़ही देखे के बात करे यार? तो? अरे यार, हम गड़ही गाँव पूछत है यार। अच्छा, गाँव, उ तो यार वो आगो है, ये आऊ है। हाँ, तो हम यह पूछत है तोसी हम। ओहन पहलवानो वहाँ, जेका कहत रहे। ला यहाँ हमका गाँव गड़ही देखावत आ, जाना यहाँ मछरी जियाबै का मांगुर हमका। तो गाँव के नाम ओहन लई लेकर गाँव जाए क्या है भैया? तू कहत है गड़ही यार। ए यार, तू पागल हो गला, हमका लगत हमका सुबह सुबह पागल मिल गया यार। अगुआ है, जा। ए यार। देख लिया नहीं है हमारा बेटवा। ई के है बाबू? अरे बेटवा, हमार दुल्हन है। तोहार दुल्हन? और का? बाबू, मतलब जवान बेटवा ऐसे घरे में रड़ुए बैठे रहे, हमार शादी बियाह ना करे, तू हमेशा अपने जुगाड़ में रहत है। बे ससुर के नाती, हमार का मतलब जब दुल्हन गुजर गई तो हमका करे के पड़ा है का? मतलब दो रोटी बनाए खवाए के। कहे से हमार बियाह करे होते, उ तोहका रोटी बना के ना खियाओ ना, तहा तावा छेदत। चुप रहता, फालतू बोला था। साले बोले के सहूर सिखा तनी के। का हम ऐसे रड़ुए रहा फिर? अरे हो, ये काहे घबरात है तू इतना? बाबू, इनके कहाँ पाया है? बे सारे फल मंडी में पाए हैं। फल मंडी? हाँ। फल वल बेचत रहे क्या? और का? बाबू। हाँ। कहते फिर हमारे अम्मा लागे हैं ना? बे ससुर चुप रहा, और का लागे, मत लागे तो है। फिर आज हम इनके लगे सोबे। चुप साले की। साले बोले तमीज, एक पैसा के नहीं तोरे। काहे, जब अम्मी रहे तो उनके लगे हम तो सोवत रहे हैं। अरे सारे हमहू जान हैं उनके लगे पहुँचा, और सोवत रहा है। हाँ, तो इनहू लगे सो। अब काली सांझे मुंह बंद कर ले है। मतलब बुढ़ाई दाई अपना सोच सकत है, हम ना सोच सकित। अरे कहा ते शांत रहा। इनका हम घरे में ना हिले देब, बताए देते ही। काहे का? तू साले हमारा बाप बन गया है? चल दुल्हन, आओ। एक काम करा। हाँ। आपन दहिना पैर उठाई के और एक लात मार गिराई के अंदर चला। क्यों, कुछ कहे ना? अरे भाई, ये रिवाज आटे हियाँ के। अच्छा, ठीक है। चला। अरे तोरे सहूर आए ना, पसीना रे। आए, तुहिन तो कहे, हाँ? अरे हरामजादी, हमें मारे काहे तोका हम? तो यस बताए होता ना। कबो न होस तोरे सहूर, एको पैसा के सहूर। अब काहे डांटत हा? गांठी में लाग गो, चला। अच्छा। ए बाबू। का वालो रे? ए, अंदर न जइहे, हम बताए देत ही। कहाँ न जइहे, का बताओ का? अरे, इसमें हम अकेले रहे, बताता, पूरा घर के हिस्सा हम पाई जाई। तू बियाह के खियाव ले चला आया, लड़के बच्चे हो तो आधा बटाई न ले, जायदाद में हिस्सा पाई हुआ। कहता, इहे तकलीफ बा, बात सारी यहाँ पे। ना जइहे बाबू, ए अंदर। जइहे। हट जा, बताई, भाग। ना हटब। अरे, चल तू नहीं आवा। अरे, का अड़ाई दी? हाँ, अब ओका ठेला जल्दी, ये चीज है। इज्जत हियाँ हट ले, बताई देने, ठीक है ना? अरे सरो, तोहार दिमाग खराब हो जाता रे। भाग से हट। चल तू नहीं। कहो, केहू देखात है ना, ना हियाँ कुछ हमका यार मुजरे ना समझ मिलता है। बुलावा हो। अरे केहू बाटे हो? ए भैया, हमका त ना लगत है शादी घर है। और ओ भैया, कैसे चला तू सब, कैसे? आप पहलवान डान हैं? हाँ भैया, हाँ। आप शायद बियाह कई मेहरारू लाए हैं? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो वह तीनों जने बजावे आयो नहीं क्या? अरे, हमारे क्या है, मतलब, तीनों जने बाजा बजावे आए हैं। हाँ, तो यस कहा ना। शायद उनके देवानंद लगे फोन कह रहा है। हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ। हाँ, तो नहीं भेजे हमका। अच्छा, चला फिर ठीक है, आवा, चला बजावा। अरे यार, ऐसे कैसे बजाओ? कुछ टिकवाए उकवाए दे पहले। अरे भाई, टिकावा जे, उसे ना बजाओ जे पहले। तो बुलावा फिर मालकिन के अपने। ए दुल्हन, अरे तई हियाँ आवत हो, हमका लगता अंदर गए हैं। तो जानता भैया? नहीं तो। अरे यार, बताउब तब जनबे महाराज, हमहू जानते हैं, बिना बताए न जनबे। असल में बियाह करे थी ना। अरे तो यार, सब एक बियाह करत हैं, के दूर करत है? अरे यार, मतलब दूसरा बियाह करे है। अच्छा, का यार, खुनुन खुनुन करे यार, रुका रहा 2 मिनट। तई सुन ले भैया यार, खड़बड़ खड़बड़ मचाए है। हाँ, आगे खोला। ओ, तो बोला। बोली खोली यार, बताओ तो तू। हाँ, बोला। भैया नात रिश्तेदारी में कुल दो तीन जगह फोन लगाए, कतौ बाजा खाली ना रहन है। हाँ। तो हम तू है जेका बताओ था, वही से फोन करवाए हैं। तो आप सब लगे शायद फोन करे रहन का? हाँ, हमरे लगे फोन करे रहेन यार, ढंग का ना नाम पता, जवन नाम पता दे हम पौते ना रहे यार, दो तीन गाँव तो भटकत है सारे हम यार। अरे तो हमार नौना डायरेक्ट पूछे होता तू, हमका लगता नाम नहीं पूछे है। अरे यार, पहलवान डान का बा ई नाम तो है ई। मान ला नौना तू है आटा है। दो तीन जने पहलवान मिलेन यार। हाँ। अच्छा, हाँ, हूँ परसवा में है जने पहलवान। तो अच्छा, ये बताओ भैया, आप सब कौन कंपनी से आवत हैं? मूसे बैंड पार्टी, गांव टनाटन का पुरवा। नाम तो बड़ा मस्त रखे यार भाई अपने गांव के। चला बढ़िया है। बे यार। यार, सीधे ऐसे सब खड़े ना हो भैया, जाए। आगे काम करावा जाए जल्दी अंदर। हाँ, चला ठीक है। कि अंदर चला, चले यूं ठोक ठाक दी। अरे नहीं, खड़ा रहा यार। हेलो मामा, कहा थे बाबू दूसर बियाह कैले हैं। हाँ, शायद इनका दिमाग उमाग काम ना करता है कुछ। चला ठीक है, जल्दी आवा। कहाँ से अंग्रेजी बाजा बाजे लाग? बंद करा यार। का वजह से निपोरा करे है? तो दिमाग खराब है, निपोरा करे यही है। और का यार, कहीं ले भागा पहले। पी वी का है का? घर मालिक बोलाए हैं, आप या के यहाँ बजावत है हम सब। अरे तो घर मालिक बोलाए तो हम घर मालिक के बेटवा, यहाँ जाता है ना तू। गजब है यार, अपने इंडिया में टेक्नोलॉजी आई गया है यार। आज बियाह बा इतना बड़ा बेटवा। अरे तो यार, जौन पहिल मेहरा रही, उनका बेटवा है। ओ हो हो, तो काहे हम बंद करी भैया? वो बोलाए हैं, उनका खुशी है, बजवावत है भाई। अरे यार, बुढ़ाई। मास्टर, काहे बिना तू बंद करा बजवाई? क्या आई? हमारा लौंडा हटाए। तो हाँ, लौंडा है, देखा, समझावा, रोकत है बाजा का। बाजा ना बाजे, बुढ़ाई दा छठिया गया है। अच्छा भैया, एक घंटा मार, सारे ससुर नाती। आज खुशियाली के दिन आया है, और जो ना बियाह करे रोका ही आया है तू। हाँ, तो बाजे ना यार बाबू, बता। बाजा बाजे, हट, बजाओ, बजाओ, चालू करा। देखित कैसे बाजे, फिर बजावे। बाज। का बच्चा? यो बंद करा फिर, यो ना बाजे। ई ना बंद होए, पैसा दे है ये हमार। हाथ हमरो ना बंद होए। एक बात बताओ भैया। हाँ। बियाह के यहाँ दूसर मेहरारू लाए, इतना खुशी के दिन है, कम से कम यार तोका एक महतारी मिली है, तोका खुशी होई चाहिए यार। मतलब यार, हमार बियाह करे के उम्र है, ओका ना देखता है, इनका उम्र है बियाह करे के, 45 साल के होइ गया है ये। अबे ससुर के नाती होइ गए, तोहरो बियाह, पहले हमार खुशियाली पूरा हो जाना। बियाह करम है, बियाह करम है, उम्र ना देखा जात भैया। तब का देखा जात? समझे कि ना है? ना ये चलिए उम्र की गिनती करे। अब यार दूसर बियाह कैले हैं आए, मान ले उ लड़के बच्चे हो, जमीन में आधा न बटाई ले, ये पूरा हमरे नाम करें। अरे तो भैया, तोहार दू जने का मामला या तू दुए समझा, हमका ठोंका पीटे दे भाई, आही बजावे। हाँ, तो बीचे में का करे फिर कूदता, काहे बोलता, तू हिंद बोलता है पहले। तोहरे नाम कुछ न करब, समझे नहीं, बाजा चुप्पे बाजे दे। बाबू है, होश में रहे, बताए देता है। ओ सब पहलवान। ओकरे नाम करब। ए पहलवान। जो नाम है पहलवान है, फिर ना। बताई। एक काम करा। हाँ। अपनी लुगाई को बुलाइए पहले, बुलाइए, आप देख क्यों रहे, बुलाइए, जाइए बुला के लेके आइए। भैया, आपका नाम का है? चिंटू। चिंटू भैया, ऐसा है, देखा, हमरो लड़के बच्चा हैं, आपके मुहारे बाजा बजावे आए, भैया, बजाए ले दे। अरे, कुछ हमहू मिल जाए भैया। अरे, देख, तू और जाके बजाए ले ना। अरे भैया, हम कितना दूर से आए, यहाँ बतावा, इमरजेंसी में आए हैं ना, ये भाई, हमारे ऑर्डर क्यों खाली ना है ना, मैं जानता है कि ना है। चला ठीक है, बजाए ले, लेकिन हम ज्यादा देर न बजावे देब। चला ठीक है, कुछ खर्चो बर्चो निकलिए, इतना दूर आई। ओ हारमोनियम मास्टर, चला शुरू करो। देखत हो? हैं? के या हो भाई? हमार माई अहीं, जौन बियाहवा कइके लाए हैं। हाँ। ये बियाह कइ लेंगे से आया हो? ए, मुँहना बंद कर ले, मास्टर बचाओ, का लिखा था तू? एक मिनट रुका। हाँ। मतलब ये बियाह कइके इनका लाए हैं? अरे, अरे, बियाह कइके इनका लाए हैं। हाँ, वो है। यार, काहे चौंकता, बजावा, बजवा तू यार। का भा? पहलवान काका, मुरा बा। का बा? यार, कैसे तू उनका का अथी पाई गया, कहाँ से, हमको बताई दे। अरे, पहले सामान के वाद विवाद होत रहे। वाद विवाद? हाँ, फोन से। यार, तो सिर्फ वाद विवाद हो से यहाँ सारे के हमसे के इतना माया के बाद हमसे का बात ही के ना करा, तो उसी कैसे नहीं करी गई? अरे, हमरे में दम हो, इससे नहीं इनका भी है, यही जानत होबे तो। बजावा तू, आया फोर फार के पूछे हमसे। चालू करा बाजा। चला हो। रोक, रोक, रोक। कहो, ई कौन सहूरा हो? का भा? अरे यार, इस तरह करे के बाद का होती, यहाँ लुटावा जात है, तू तो जेबिये में धइ लिया यार। अरे यार, बजौता जौन करे आया तो ओका हम बाद में देबे। चला हो, बतावे तू। अरे यार, बाद में यार, अरे यार, इस तरह जेब में क्या रखा था यार, तू बताओ हमको पहले। कुल मिला के मतलब पैसा नजर है तो है, तू बजवा बजाओ ना दे तो कहा तू हमका। एक काम करो, पहले तू हमका दे ही लगते 2000 बताई मैं। मतलब बाजा ना बाजे? ना बाजाओ बाजा यार। अरे यार, तो कहा ना ले 100 ले, तू दूध ले, तू पहले बाजा बजाओ बताई, पड़ा। हाँ, हाँ, बताओ भाई। ये इतना देर का होती, ठोंक भी मेहनत चला, पड़ता। चालू करो जल्दी। चला, शुरू करो। एक काम करे। हाँ। इतना देर बहुत ठोके पीटे, कुछ पानी उनी पिवाए दे। अच्छा, एक मिनट रुका। ए दुल्हन, जा पानी लेके आओ। बढ़िया लड्डू उड्डू मंगाया भाई। बैठा, बताइए। आवा जल्दी। कहो भैया। हाँ। विदाई ले ले, जा, जा घरे। ए, का भा, अब ना बजौबे का? 2000 पूरा है, ले। बजौबे ना का अब? अरे भैया, लौंडो हमार चूल्हा चक्की सब तोड़ डालता है, बर्तन सर्तन। अंदर चक्की गड़ाया, पिसाई कर देगा। अरे टाठी लोटा फोड़ डालता है यार भैया। अरे तो यार, पनिया पिया तो जाई घरा हम। अरे यार भैया, जा दुकानी पानी पी ला, 100 रुपया अलग से बरू दे देते ही हम। हाँ, ले। खुश साहब? चला हो, चली का कीन जाए। तो चला। कहो। हाँ भैया। तो हाँ बेटवा, चूल्हा चक्की फोड़ डावत है। अरे सारे के दिमाग खराब है भैया, का बताई यार ओके। और ओका ऐसा ना करे के चाहिए। वह निहा दिया है, नाम कलुआ प्रसाद, मेहरारू लाया हलुआ एकदम। यार, तू तो मुँह ना बंद कर ले भाई, सब अन्ना सही नहीं बोलता है तू। अरे उल्टे कामे के है, फोड़े है ये का? एक जने ससुर रोज हाँ बोले, हमरे यहाँ बोलता है उल्टा सीधा, और ओकरे बाद तू ऐसे बोलता है। अरे चुप रहा। यह काका बड़ा जान ले, एकदम कचनार लाया माने कोई। ठीक है, चला चलिए हो। अरे चला जा भाई, ना बिगड़ो जाबे ऐसे अंते दुआरे पे कहबे। अरे चुप रहा, तू बहुत बोलत है। चला वसीली।